शादी भई रही ना, उहे मेहरारू होई हम तोहार, ठीक बा? मारेला जुलुफिया, हवा साए साए। अरे बपई रे, बड़ी जोर भूख लाग बा, बतावा अब कहाँ से खाए के मिले? कुछ समझे में ना आवत बा, हम काव करी। एक्को रुपयो ना, ना कहूँ जाए के चाय पानी करी, बड़ी जोर भूख लाग बा, अब कैसे काव कही हम? दियर होइ गवा, चली अड्डा पर, ना कुछ पउबो ना करब, चली जल्दी जल्दी। वह गिने आवत है। हे भैया, हमरे बड़ी जोर भूख लाग भैया, कुछ खावा के लिए है? नाही भैया। अरे भैया, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। अच्छा ई बताओ भैया, ई कस बाजा वाजा ले है? अब ये बजाई थे तो नून रोटी खाए पाई थे। हाँ? ओहो भैया, यही बजवा में हमहू शामिल कर लेते हैं। ला, तू नाचे जानत हो तो ले साड़ी और बार रखे है। हाँ। ला पहिन के नाचा और हम बजाई। हाँ भैया, हम नाच ली थे के। तू भैया अच्छे घर के देखात है, तबो काहे नचबा? काव करी भैया, यहीं आ रहन व्यापार करे भैया, हमें लूट लीन। उहे हाल भैया हमारो भाई। हाँ। हाँ, अब बतुआ अतुआ ना, हाँ। या जल्दी से पहिन के आवा, नहीं मनइयो ना मिलिहे। आज धंधा पानी कैसे हुए? नहीं भैया, हम पहिन लेते हैं। हाँ, जल्दी जल्दी पहिना। रुक जा भैया, सड़िया पहिन ली, हाँ? हाँ, पहिन ले जल्दी जल्दी। चला भैया, तैयार हो गया। तैयार हो गया? हाँ। चला, चला, जल्दी, जल्दी चला। पेटिया कहाँ धरी? पेटिया ही रख देते ना राजू नहीं के। चला, रहा दे। हाँ, रख दे। चला जल्दी। चला। चला। चल तो होया। हाँ। चपक के नाचा एकदम। नाही, हिलाए दिया, अब खूब रुपया गिरे। हाँ, चला। चला। वो पेटिया लैला। हाँ। भाई, जौन पावा जाई, कहाँ रखा जाए? नहीं, ठीक बा। हाँ, चला, चला, चला तो। उठावा तो। अरे, बड़ा वजन बा, का हो? अरे, यही में कपड़ा लत्ता बा। अरे, अरे। चला आवा। ओ, डंडवा गिर गया है यार, भुला गया। चला, चला, चला। चला, अब यही नाची जाए। और तू एका रखा ही साइड में। हाँ, चौराहा इहे हुए ना? हाँ, चौराहा इहे हुए। हम बजाई, तू नाचा। तो तैयार हो जाई हम। अरे, ई का करत है? पूरी इज्जतिया ले ले बा, निचवा करा। अच्छा, का निचवा करे के पड़े? हाँ, तब ऐसे नाचा ठुमुक ठुमुक। हम जानी मर्द होई। तो मर्द ना हुआ? अरे राजू, एका पहरे के बाद मेहरारू ना हो गया, देखा? हाँ, बस, हम बजाई, तू नाचा। हाँ। बजाई? हाँ। नाच मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा। टुनक टुनक झुन टुना, भौजी के होई गे मुन्ना। टुनक टुनक झुन टुना, भौजी के होई गे मुन्ना। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, लेके ले जाएंगी सखियाँ तुम्हारी। टुमुक टुमुक, टुमुक टुमुक, टुमुक टुमुक। अरे धार से चले ले। बड़ा बढ़िया नाच बा हो, कहाँ कंपनी आई? निहुर कंपनी हुई। अच्छा, अच्छा। कंपनी हुई। हाँ, हाँ, तो तंची बजावा है, नाचे उहे देखे आई हम। अच्छा, ई देखबा? हाँ, हाँ। बजाए? बजाओ, बजाओ। बजाए? छूटा तो पसीना गर्मी होला, राजा जाई बजारे। बलम संगे खटिया लगाए, तब मारेला जुलुफिया। हवा साए साए रे बलम के जुलुफिया। गाना डाकू कौन बाजार लगाए है? अरे लूले डाकू, हम कौन बाजार ना लगाए है। ये सब जौन बा यहीं नाचत गावत रहे, बजावत रहे, उहे सुन के हमहू चला आयन। हे भैया। हाँ भैया। अगर जौन बा हम एक आँख से काना न होइत ना, तो जौन आँख मारित कि इनके करेजो फाट गया। अरे! तो का है याद है, ये का बात है? का हो काना डाकू, कैसे हियाँ बाजार लगाए है? अरे सुंदरी, ये सब चौराहा पे ही नाचत गावत है, उहे सुन के हमहू चला आयन। अच्छा। हाँ, एक काम करा, ई लिया 100 रुपया हमरी तरफ से, हम ऐसे नहीं करब, बहुत तोहरे सब पे नाच गाना देख ली। ठीक बा, अच्छा, ठीक बा। जब तू यह नाचत हो, तंची दिलवा वाला गाना हमें सुनाई दिया तो। दिलवा वाला? हाँ, हाँ, सुनावा तो। दिलवा ले गइले राजा बोतल में भरी के, दिलवा ले गइले राजा बोतल में भरी के। ले सुना दे दिलवा वाला गाना। बहुत बढ़िया गाना सुनायू। ई ल्या 100 रुपया और हमार धंधा टाइम होई बा। अच्छा, नमस्ते। नमस्ते। थोड़ी देर वाला सुनावा। थोड़ी देर वाला? हाँ। सुनावा थई बालक, सुना। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। आजा रे, मेरा दिल घबराए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। बहुत बढ़िया गाना सुनाया, ले 100 रुपया, हमार धंधा क टाइम होइ गया बा। ठीक बा, नमस्ते। नमस्ते। चला बजाई जाए। बजावा ना जाए, रुपया कमा लेंगे, चला गिना जाए। हाँ, चला। आवा, पेटी में रखा जाए पहले गिन के। हाँ, चला। दादा, तोसे एक ठे बात कहवइया रहे। हाँ, हाँ, बताओ, बताओ, का कहवइया है? दादा, जनता है, हमरे उनका 6 महीना होइ गए घर से निकले, और अबहीं तक उनके कौनो खोज खबर ना मिली बाटे। हमें बहुत चिंता होत बाटे। हाँ, पतोहिया सहिए कहत है, ढेर दिन तो होइ गया। अब कहीं जात है व्यापार करब, अबहीं ओके कौनो पता ही नाहीं लाग। तैं का सोचत है? दादा, हम सोचत है ना कि हम जाई और उनके पता लगाए आई कि वह कहाँ है, किस हाल में है, काहे से कि अब तू पुरनिया होइ चुका है और तुहका भेजब ठीक बाय ना। हाँ, खैर, बतिया सहिए कहत है, लेकिन तैं जनतिन है, जुग जमाना इतना खराब बा, तोका अकेले कैसे भेज दी? अरे दादा, हम मर्द भेष में जाब। हैं? बर्द भेष में? अरे दादा, बर्द भेष में नाय, मर्द भेष में, आदमी रूप में जाबे हम। अच्छा, अच्छा। हाँ दादा। लेकिन बच्चा, हमें डर बहुत लागत बा भाई, अकेले जाबू, साथे केहू रहा तबो ठीक रहा। चला ठीक बा, देखब अगर केहू मिल जाए तो लिहे जाब, नाय कौनो बाते नाय बा। अच्छा तो ठीक बा, जब तोर मने कहत बा पता लगावे जाए का, तो जा भाई। ठीक बा दादा। रुपया पैसा लेकिन ले लियो घर में से। ठीक बा दादा। हाँ, और कपड़ा उहे कुर्ता हमार अकवा पहन लियो। ठीक बा दादा, हम उहे सोचते रहेन। हाँ, बार बार बढ़िया से ढाँक बाँध लियो, एकदम मर्दाना भेष बनाए के जाए, जौने के पहचान ना पावे। का बताई बात, खैर परेशानी भाई, अब नई नई दुलहिन हुए, चिंता त रहबे करी। यह नगर में तो पहुँच गएन, और हमें लागत बा वह हमरे यही नगर में है, हमार दिल अइसन कहत बा। ठीक बा, चलत हई आगे चल के देखी। 2 घंटा होइगे खड़ा भए हमें, और अबहीं एक्कौ राहगीर आए नाय कि उनका चूतिया बनाए के लूटी। काव करी यार, लागत बा हमार धंधा वैसे जाए का। हाँ, वह एक लौंडा बहुत बन ठन के आवत बा। अरे लागत बा मालदारो बा, आवै द्या, ई कनवा लुटियरा लूट तो लेबै करे उन्हें। अरे भैया, तू भले आया यार। हट साले, कुत्ता ना खोदा। कंधा पे अपने हाथ रखे ना। अच्छा ठीक बा, कंधा पे हाथ ना रखा। तो बीड़ी उड़ी होए त पियावा यार, अमल लाग बा बहुत जोर से। हमका अपनी की ना नशेड़ी समझ लिए का? हम कौनो नशा वशा करित ना है। अच्छा तो एक काम करा। हाँ। थैलिया फूली रही सब कहत है। एक काम करा। अरे। भले तू आया और तोहरे बाप आए रहे ना, तो हमार एक ठी आँख लइके 10,000 रुपया दे रहे। और हमार उहे अखिया दिया दे। हाँ। और 10,000 अपन लिया ले। चला ठीक बा, कौनो बात ना बा, हमार बाप उहे अखिया लौटावे ताई हमें भेजे थे। हाँ, फुरे। हाँ। तो फिर दे दे हमार अखिया। एक काम करा ना, ये में बड़ी आँख रखी बा। हाँ। और अपन नकई अखिया निकाल के दे दे। हाँ। ताकि हम सैजिया मिलाए के तोका दे दी। अरे ना बाबा ना, ई काम करा, अपन ई 10,000 रुपया ले लिया, और जौन बा हम्मे जाए द्या, हम्मे आपन आँख नाई चाही। चल निकल, निकल। आए रहे हमका चूतिया बनावे, ई ना जानते कि हम एनहु गुरु होई। हमका लागत बा कि हमरे आदमी का ये सब वैसे ही लूटे रहे हैं, और हमार आदमी होइ गए है कंगाल, तबे घरे आए ना पाए। अब हम्मे जौन बाटे एकदम पूरा यकीन बा, लेकिन रहा तोहरे सब शेर है तो हम सवा शेर है। अच्छा। सबके हिसाब लेब। 3 घंटा होइ गए, आज एक्को बोहनी ना भय। वो एक जने आवत है, आज अन्ने लूट के बानर बनाए लेब। रुक बे, रुक। तोरे बाप ना आया, तू आ गया? हाँ, हम आइ गए। कोनो दिक्कत? तोरे बाप हमार एक ठी हाथ लेके गए रहे, 10,000 रुपया दे रहे। हाँ। हमार हाथ हमें वापस चाहिए। वापस चाहिए? चलो ठीक बा, कोनो बात ना बा। हमार बाप उहे वापस करे ताई हमें भेजे नहीं। अच्छा। बताई ना, हमरे ये झोलो में बहुत हाथ रखा गए बा। एक काम कर दे, अपन उहे एक हथो दे दे, हम सैजिया मिला के तोका दे दी। नहीं, हई ला, तो अपन 10,000 हमें रहे, हम अपन हाथ ना दे। ससुरऊ। तोहरे ऐसा जौन बाटे लुटेरन का ना हम बहुत अच्छी तरीके से जानित है, हमका ना लूट पइबा। आज सारा दिन बीत गए, अक्को मुर्गा नाय देखाए परा। अरे चला ठीक बा, हमार नाव हुए छमिया, अच्छे अच्छे बनाए दी थी हम बनिया। एक ठी लौंडा देखात बा नए उमर के, एकदम उ मालदार देखात बा। अब अपने मोहब्बत के जाल ओकरे ऊपर फेंकी थी, अब इनका लूट के बनाए दिए बानर। का हो जॉन, बहुत दूर से लागत है आवत है। हाँ, दूर से तो आवत है। पियासा उआसा है? हाँ, पियासा तो है। हमार यहाँ पानी पियाउब काम बा। हाँ। हाँ। अच्छा। हाँ, ले पानी पिया तो। हाँ, ला पिया। अरे लौंडे राजा, एकदम मोछिया ओछिया वही हो, ताजगी बाय। हाँ, ताजगी थइये बाटे। अबहीं रोउआ झरते है। ले पहले पानी पिया। हाँ, लावा। बहुत तेज पियासो लाग रही। रह जा, अब तुम्हें बानर बनाई थी। हमार यह काम ही हुए पानी पियाओ। अरे, बहुत अच्छा काम बाटे। हाँ। अरे, सुस्ताए ले, हाँ? हाँ, सुस्तात ही, बस ऐसे ठीक है। ऐसे ठीक है? हाँ, ऐसे ठीक है। अच्छा, तो तोहार तरीका नया बाटे। अब होए नया, बाप बापे रहत हैं। चला ठीक बा, अब हम चलत ही आए। अरे सुस्ता लिया। अब सुस्ताब ना, अब सुस्ता के मन ना कहत बा, चली बहुत सुस्ताने। हे, हे, रुका ता। का हुआ? जौन तुहे पनिया पिए के देहे रहेन, लौंडे राजा, चोरा के धइ लिया का? नहीं तो हम तो कुछ ना तो ऊ हमार चानी के गिलासा रहा है। अच्छा। या तो हमार गिलासा दिया, या तो हमार 10,000 रुपया दिया। अच्छा। और का? 10,000 के गिलास रहता है? अरे भाई, ऊ चानी के गिलासा रहा। हाँ। और ना दिए तो? ना देबा तो पुलिस बुलाई दियब। और 10 साल के जेल कराई दियब। ओ, तो एक काम करा ना, तू पुलिस का बुलाओ। हाँ, बुला देबे करब। हाँ, तो बुलाओ पुलिस का। हमार रुपयवा दियत है कि नहीं? पुलिस का तू ना, पुलिस का हम बुलाई। जवन तू आपन धंधा ही स्टार्ट करे हऊ ना, तहार सारा धंधा ना हम आग लगा दे, मर जाए। ठीक बाटे? अब पुलिस का तू का बुलाइबू, हम खुद बुलावे जात है पुलिस का। जौन गिलसवा लुकवाए कुआ रखे हो पिछवा ना, हम सब देखत हई। अब पुलिस आई जाए ना तो कह दिए, "सर, ई हमें पानी पिलाए के जौन बाटे, हमें जौन बाटे झूठा इल्जाम लगा दो चोरी के, एका नहीं जा।" नहीं, यस ना करा, हम तोहार 10,000 रुपया दे दिए थे। 10,000 रुपया दा, और आज के बाद आपन बोरिया बिस्तर उठाओ, यहाँ से निकल ला और जा कहूँ मेहनत करके कमा खा, ठीक बा? नहीं, यस ना करा, हम दे दिए थे ला तोहार दे पैसा। 10,000। यही सब हुआ, यही सब ऐसे मिला थी, ऐसे हमरे आदमी ले आपन पैसा ले। ठीक बाटे, तुरंत निकल लब यहाँ से, दोबारा यहाँ देखाए के ना चाही। नहीं, नहीं, आउब ना। हाँ, हम अपन ओका कुल ले ला, कूड़ा कबाड़। अब भैया लेके भाग जाए। लइके भाग जाओ, दोबारा यहाँ देखाए के ना चाही। चली, अब हम उनका पता लगाई कि आखिर वह है कहाँ। ए बाजा वाले। हाँ भैया। एक ठी छोकरा आवत बाटे। हाँ। वो आई जाए ना, और रुपया खूब लुटाए। हाँ, और बजाई। खूब बढ़िया बजाया, खूब बढ़िया। हाँ। हाँ, गाया। नाच मेरे बुलबुल तुझे पैसा मिलेगा, नाच मेरे बुलबुल तुझे पैसा मिलेगा। घूंघट खोला था। का बा? दूसरा गाना लगाओ, दूसरा गाना लगाओ। दूसरा। हाँ। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। का भाई हो? कहो, ई तू का बना है? हाँ? का बना है? ई तू का बन के नाचत है? अरे लेडीज बन के नाचत है, का करी? तू इहे करत है यहाँ आए के? तैं कौन होबे? हम तो अपन धंधा करत हई। इहे धंधा करे ताई तू घर से आया है? हमका पहचानत है हम के होई? नाहीं, तू ना पहचानत हई। आज के 6 महीना पहले जैसे तहार शादी भई रही ना, उहे मेहरारू होई हम तहार, ठीक बा? हमार मेहरारू हुआ? और 6 महीना से तू घर से गायब है, काहे ना आए बतावा? अरे। इनको खोजो खबर ना दिहा। का बताई, हम लूट लेन। लूट लेन बताई, ये काम करा, ई साड़ी साया खोला, तुरंत घरे चला। नहीं चलत हई, हमें खाग लाले हो गया, हम का करी देवी जी? और कहत रहे हमें जूता मारे के, ले मारा जूता नहीं देवी जी, हमका। माफ कर जा, जौन बाटे हम जूता न मार पाऊ तुम्हें। चला तुरंत ही काम बंद करा, ले पैसा। जात है। रुपवा? भैया। रुपवा कहाँ पायो? भैया, हमार साथ छोड़ देबा अब तू? नाहीं भैया, तोहार साथ ना छोड़ब, इन्हों के लेके चला साथे। इनका लेके ना चलब, यहीं आपन साड़ी पहन के नाचे या गावे। हाँ। चला तू घरे, हो देखा, नहीं, नहीं। ला भैया, ला भैया, रुपया तू ले ला भैया, जाने। हाँ, ओकरी बाद घरे तू चला जा। चला। ठीक है भैया। भैया, अपन पेटिया तो ले जा। नहीं भैया, पेटिया तू ही ले जा। नहीं, काहे ना ले चलबे, पेटी ले चलबे। चला, आवा हमरे साथे। चला। लेकिन हमें माफ कर दियो। हाँ, हाँ, माफ कर दे।